ए भैया, ए, कथी हो? भाग गया, घोर का तो ब्याह तो बहुत इनके। यह देखा था। का एलके? हाँ, पगला का? अरे यार, दिल के ना लाग भैया। रड़ुआ मार दो यहाँ का, हमका भाई। नहीं भाई, नहीं, रड़ुआ ना मारब, ना मारब रड़ुआ। बियाह गौन कराओ बे, लड़के बच्चा वही है, तू यार वहीं गिरा दे, मर गया लड़का ना बच्चा, मुँह में लाग करिखा, यही ये बियाह का है। लड़का ना बच्चा, मुँह लाग करिखा है, कहाँ है, सीख लिया? अच्छा, अच्छा। अरे यार, जात तो ये ही। वहीं बैठा वही है। तार सारे बियाह करावे दे, जमे मेरा ना। मान सिंह, जय राम। जय राम, जय राम। भले यहाँ? हाँ, हाँ। पहले से आराम है? हाँ, हाँ। और सब भले हाल चाल? ठीक है। घरे के? सब भले। लड़का बच्चा? सब भले हैं। मेहरारू ओहरारू? सब भले हैं। पतोहिया ओतोहिया? पतोहिया भले यार, हैं। हमरे जो एको बेटौना है ना, हाँ, हाँ। ओकरे ताई एक ठी मेहरारू देखे ही। भैया, दहेज वहेज मिले तो करबे। अरे यार, दहेजवा के ताई यार, मिले दहेजवा भैया। बिना दहेज यार, खोपड़ा ये चढ़ा दे। ये मंगतवा कहाँ से आएगा? आओ देखो जय राम। अरे भाई। हाँ, जय राम भैया, जय राम। नहीं, नहीं, जय राम, जय राम, जय राम। ओ, भले, हाँ? हाँ, हाँ। बैठा, बैठा। कहाँ तू निकला है बाल्टी वाल्टी अरे, हमका ये मत काट लाइट लाग गया है। हाँ भाई, इन्हन के सुने ही लागा है। का? सुने नहीं आता, लगता तू जब बियाह हुआ है का? इनका की बता दिए? अरे, अब सुनी नहीं यार। भाई है कता। हाँ? हाँ। ये देखा था, इतनी बात रहा था, इतनी जबर हो ही जात है। अरे, सारे को बताओ, को बताओ, नहीं तो जोरा भाग जाए। रहा तो गाँव दिया सुना है। अरे यार, काफी इनके जो देखो बेटौना है ना, हाँ, हाँ। ओकर तो एक ही मेहरारू देखे, 50 मेहरारू है एकदम। सही है? हाँ। कहो बियाह करबे? भैया, धन मिले तो करबे, नहीं तो नहीं। धन ना कहते हैं, दहेज। अरे, वो है दहेज। धन कहबे ना, धन, हाँ। फिर पुलिसो पकड़ लेंगे। पुलिस का पकड़ ले? जब दहेजवा ई का लखत है से? धना देई तहा ना होए। तबे तो बियाहवा करबे। अरे ना हो तबे ठीक है, हमसे कोई जरूरत ना है ना। और मेहररुआ सुंदर मुंदर हुए। भाई साहब, मेहरारू एकदम लाख टका के है। हाँ। अरे। दहेजवा। दहेजो मिले। अरे कितना मिले दहेजवा? लेकिन भैया, एक के कमी यहाँ है। हाँ। दतवा ना, हाँ। एक ठी ये ऐसे निकला है, हाँ। दू ठी है ये ना, ना। दतवा अरे तो का हुआ है, दहेज वाले के चलावे? अरे यार, दहेजवा काहे ना लेब्या? नहीं। दहेजवा तो ये इतना मिले दहेजवा। दहेजवा उतना मिले चाहे जो, लेकिन जो करे दतवे ना है ना, जो लेकिन पतोहिया देखे में सुंदर ही है। सुंदर नहीं ना है, इतना दांत निकाले है उ। जैसे ही तहाय ना, ना वैसे है। करे नहीं ना है। चुप रहते हैं यार। कौन अभी हमारे बच्चे गाले में दांते काट लिए उ। दांते नहीं, तुका सब काटे। सारी बात छोड़ा। भैया, हम बियाह ना करब। सारी बात छोड़ा। मान सिंह, दहेज ए भाई। मिले कि ना दहेजवा? हाँ, दहेजवा कहा था मिले भाई। दहेजवा बतावा कितना का का है? खास ली तो। अब भाई सारे एक लात मारा भाई से। यार तू कहाँ हरदम मारत रहते हैं? देखा, हाँ। चार ठियो के बरधा है। हाँ। जो छुट्टो सार रहते उस तरह ना है। हाँ। हर नाधे वाला। हर नाधे वाला का घर नाधे वाला बरधा हो सारे। हर नाधा जात का, हर नाधा जात, हर तू बहिरा का। हाँ, सही है। तू बीच में ना बोला करा। कह लेते हैं। बियाहवा कहें तो भाई लड़की अरे चुप रह बे यार। कहाँ मधुवाला काम आ तो तू मधुकारा कर हटा। अरे बात हम तो बताई दहेजवा के बारे में बताओ का कही ना? हाँ। दहेजवा देखा ओके चार ठी भैंस है, हाँ। 4 बीघा खेत है। हाँ। और ओके कम से कम 3 बीघा उ घर बना, 3 बीघा में। हाँ, हाँ, हाँ। ई का लखत है? कुछ ना है। हाँ। ई जाना। हाँ। बियाहवा कह लेते हैं, हाँ। मजा आ जाता है। हाँ, लेकिन लड़किया कैसी है? लड़किया तो कहा था भाई ठीक है। हाँ। लड़किया से का मतलब? तुका दहेज से मतलब है कि लड़की अरे से? अब दहेजवा के लड़किया सुंदर मुंदर हुए देखा, चाहिए। आजकल ना कानी खोदर ना हुए भैया। कानी खोदर ना, ना, सिर्फ वही दतवे तो बड़ा है। और का है? तो हम बड़े जाते हैं, बियाह ना कर देंगे भैया। ये जा सब भाई। हमरा लाओ भाई। हाँ। इनका समझा देते हैं मोर भाई। का समझे दहेजवा बताओ बा, कितना देबो बा? अरे यार, कहा तो ही 2-4 लाख रुपया नगद दे। आय? और का? 2-4 लाख नगद और? और चार ठी भैंस। चार भैंस? हाँ। 4 बीघा खेत। 4 बीघा खेत? हाँ। इतना पौबा? हाँ। हम तो कहा था ही, चलती का बदली भड़काए दिए, अब बैठवा के तो माई मी पाई जाई सब कुछ तो मजा आ जाता है। भैंसी को है सब। कहा था बियाह हुआ होए ना भाई? नहीं भाई। कैसे ना होए? कैसे ना होए? होए। मान सिंह के बियाह करबे ना करी है। नहीं मान सिंह भाई। कह लेता, तहार सबकी किस्मत बदल जाए। अरे नहीं भैया, हम करम ना, वो लड़की ठीक ना बहुत सही, तो बिल्कुल करबे ना करा। हम करम ना भैया। जा भगा, ये तक बचा। दहेज तो हम अरे यार। जा भगा। पहले मान सिंह। अरे बस तू जा यार, मोर भाई। मान सिंह कह लिया। अरे यार, नहीं भैया, हम ना क्या करने के? वो लड़की ठीक ना है ना, हम ना करब। हम कह रहे तू क्या नहीं बियाह हुआ? नहीं, कबो ना करब भैया। मान सिंह कह ले बियाह हुआ। नहीं, हम रुपया में नहीं करब भैया, हम ना करब। बियाह ना चाहत? नहीं भैया, हम अच्छा, ठीक है, बहुत जल्दी भैया है। हाँ, हाँ। हाँ, हम आवत ही, रुका रहा। जा, निकाल ले मधुइया। हाँ, यार, रुका रहा भाई। अरे, रुका मोर का भाई? अरे, रुका मोर भाई। अरे, अरे। रुका मोर भाई। अरे यार, के थापत आ? अरे, जो भाई करे मान सिंह के लगे बियाह कहा था, कहे का? का तू सेट करवा दे तो फिर का होए? इतना मस्त मेहरारू टंका से देखे रहे कि कौनो मजाक समझे यार। सारी बात छोड़ा यार, ये कहते भैया ये, देखा भाई, कहता ही, दहेजो सही मिले? अरे यार, का हम कुछ कहेगा है, मिले दहेजवा। यार, ये हमरे करा दिया मोर भाई का, यहाँ जल्दी भाग करा दिया मोर भाई। दहेजो चाहिए। कर दिया? अरे नहीं, दहेज के तो हम भाग के आओ इतनी दूरी से। पक्का? पक्का है, हम सोचिन है, उनके बिहवा ना होते नहीं, वही दहेजो पे कइ लिए बिहवा। अब भाई दहेजो के चक्कर में तो हम टहरते ही। अरे यार, कैसे टहरा था दहेजो के बारे में? तुका दहेजो मिले तो मिले दहेज। मिले? हाँ। बहुत सही काम किया भाई, तू जाने उपकार कर दे। हाँ। ठीक है। लेकिन दहेजवा चाहिए। हाँ, जाई। पक्का हो जाए? हाँ, पक्का हो जाए। बस ठीक है, जाई फिर हम आओ। जाए तही अरे, रुका, मोर भाई, हो जाए। अरे, काहे रुकी मोर भाई? हो जाए भाई। हाँ। जा, ठीक है, जय राम। जय राम की। अरे, रुको, मोर भाई। हवा होए। हो जाए? हाँ, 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 जा। जाई? हाँ, हाँ। चलो, ठीक है, जाते। जय राम भैया। जय राम। ए भैया, ए, कभी हो जाए? क्या होगा तो यहाँ तो बहुत इनके हरदम, हरदम उड़ा रहते। अरे यार, कभी हो जाए भैया। हाँ भैया। पक्की बात? हो ही जाए, बिहावा, दहेजो मिले। कहा दे, कहा दे, जो, रुको, हे बाबू, यहीं पे रुको। अरे यार, जा दिया कि नहीं? तू तो परेशान कर दिया यार। अब उनके घर में जाया है। काहे का? अरे, मान लो, फिकर तो वही है कि हम नहीं बियाह नहीं करता, हम तो यार बेकार हो जाए। अब तुमसे तय होएगा तो तय होएगा। तय हो जाए? पक्की बात? पक्की। जाते ही। बाय जा, बाय। जय राम, बाय बाय। जय राम, बाय बाय। बाय बाय।